हे बहिनी, छोटका खनवा होई गया बा। हे जिज्जिया, अबहिन कहाँ दलिया चावला भा बाटै है, चढ़ाए है कुकरवा भदेलिया। अब्बे होई जात है, तनी 10 मिनट और इंतजार कइला। अरे बहिनी, हम्मे ना इंतजार करे के बा, हमरे ना भूख लागी बाटे। ओ बूढ़ा कहत रहिन है कि जा देखा खनवा होई गया। अब बूढ़ा तो बहिनी भुखान है, चला ठीक बा, बूढ़ा से ज्यादा तो चंपा बसंती भुखान है। अरे दोनों जने के देखतू बहिनी जवन आफत करे हैं। ए जिज्जी, हमार तो मन कहत उनके सबका खाना न देई, खाना एक दुइ टाइम। बहुत ननद देखे हो, बहुत रखिन उनके सबके तरे तरे। अरे हमहू सब तो केहू के ननद हई, हमरे सबके तो भौजाई हईन, लेकिन देखा तो ये हमरे सब कैसे रहित है। अच्छा बहिनी बनैले, हम जाई तनी बूढ़ा से कहि देई, कहि देई कि बहिनी तैयार नाय बाटे खनवा अम्मा, 10 मिनट रुका, अब्बे होई जाए। हाँ जा कहि दा जिज्जी। ई केथुआ के गोझिया बनाए हो बहिनी? खौआ तो नाय रहा है घरा। अहे ये जिज्जी, ये खौआ नाय रहा ना, जो हम आवत नाय रहे नैहरवा से परसोइया, तो वहीं से लइके आए रहे है। हमार भौजी बनाए रहिन बहुत ढेर के, तो कहिने दीदी हो तुहूँ लिहे जा ले आधा किलो, तो खौआ देहे रहिन है। और कल्हिया का के समवा के हम चीनी उनी मिलाई के धई देहे रहे। ओ बहिनी, हम तो भुलाइ गए हो, देखे त रहे है जब लइके आयु है, लेकिन हमार तो दिमगवे उतरि गया। हे बसंती दीदी, हे देखत हो कैसे दोनों जने के, ऐ जवन गोझिया बनाए बनाए चापत हैं। अरे चंपवा चुप रहो, चलत हई अब्बे माई से बताइत है, जवन नाय मानते न ना, अब्बे चलत हई। चुप उप ना रहब दीदी, तू रहा, हम तो चलत हई बोल देबै। दोनों जनी खूब चोरी चोरी बनवत खात हो, अब्बे चलत हई माई से कहित है। ए, काव चोरी में खाए है, काव जाबू कहबो? आ जैसे हम नाय देखत हई, चोरी चोरी गोझिया बनाई जाए, समोसा बनाई जाए, मालपुआ बनाई जाए, चोरी में यही भीतरी में दोनों देवरान जेठान खाई लेबू अकेले। हैं? हमरे दुई बहिन हई, हमरे सबका तो कहियो नाय पूछतू कि ला तोहने न खाई ला। अरे सब नंद हई, का करे पूछबो? हे देखा बहिनी, हमारे आदत नाय बा चोरी चमारी में खाई के, जानो। चोरी चमारी में नाय दोनों जनी खाइत, अगर खात होइत तो बनाई के लाई रख ले होइत कहूँ चोरी में, बाद में खाइत तोरे सबके आँखी देखे के ना पौतू। मुँहा केतना चलत बा टिपेर टिपेर, मुँहा देख ल्या। हैं, मुँहे तो बाटे बसंती दीदी, मुँहे बा, और काव बा इनके मोटका के? खाली खाए खाए भैंस होई जाती हैं इनका दही ऐसे, और कहती हैं खाई तो नाय, ऐ बिना खाए न घरा भरे में सबसे ज्यादा मोटी हैं। के लागे इनके सबके मुँहे, ये सबके मुँहे लागत चला आपन मुँह खराब करा। खा दोनों जनी खा, यही लागे ना हम माई से बताए तबे कहो। बुढ़ऊ तोहरी मोछिया गजबे नीक लागे, गजबे नीक लागे। बुढ़ऊ तोहरी मोछिया गजबे नीक लागे। ए बहिनी, अब्बे हमार बुढ़ऊ अगर आए के सुन लेइहें, तब शरमाए जइहें, शरमाए। बहुत लजात हन बुढ़ऊ हमरे। ऐसे बहिनी कुछ सुनाई देइत है ना, तो बुढ़वा हमार लाज के मारा चला जात ही, अइबे नाय करत एको दाएं। का करी बहिनी, अब मनसोन करे रही थी आपन बैठ के। हे सावित्री, कहाँ हइन चंपवा बसंतिया? हम का जानी बुढ़ऊ कहाँ हइन, हम उन्हन के देखत हई कहाँ हइन चंपवा बसंतिया, उन्हन के तो जानत है दिन भर पता नाय लागत। आवा बैठा बुढ़ऊ, तू दिन भर कौनो ना कौनो के हेरते खोजत रहत है। का बैठाइल हो सावित्री? का कही हो, तू तो एक्को दाएं फुर्सतिये नाय पौत्या, न एक्को दाएं हमरे लगे बैठा, न उठा, एक्को दाएं तुमका तो टाइमिये न रहत, वही खेतवे बरिया में रहत है। कुल मनई तिनई करत है न, तबो तोहार टाइम नाय मिलत है। बुढ़ऊ तोहरी मोछिया गजबे नीक लागे, गजबे नीक लागे। ले, तू बैठा, हम जात हई हट के। जैसे बैठा तैसे तोहरे कुछ गाना बजाना चालू होइ जात है। जानत हू अभी उमर में ना ई कुल नीक लागत। अरे जब उमर समय रहा है के तब बात दोसर रहा। का करी बुढ़ऊ, जब तू इतना शर्मावे करा था दुल्हनियन के नाय, तबे शर्माई था। अच्छा मलकिन, तनी बलौतू ओन्हन का, ले जाथिन पनिया दे अउथिन, बेचारेन वही घमवा में सती होत हैं। ए चंपवा, चंपवा, ए बसंतिया, इहाँ आओ दोनों। चला दीदी, चला, का जानी का माई चिल्लात हैं। का है चिल्लात हो माई? तनी दोनों बहिन का कहूँ टहरऊ घुमहू नाई दे तू। का कहत हो? अरे वन ना कहत ही बिटिया, हम कहत हई, चली जा तू दोनों जनी, पानी लइके दे अउतू, खेतवा में मनइवन लाग हन, बहुत जोर से घाम होत बा, उन्हन पियासा होइ गइ होइहें। जा तू दोनों जनी दे के चली आवा। हे देखा दीदी, घमवा में हमरे सब पानी लइके जाई। कुल काम हमरेन सब करी, कुल माई जानाथिन, लेकिन हमरेन सबसे कुल काम करवावथिन। सुबेरे से खाना बनाए है, खाना बनाए बनाए ये बहिन दोनों बहिनी आवत है, गए है के खेते में से बरसीन लइके आए, ओका काटे है, ओतना गोबर रहा है के दोनों बहिन फेंके है, पानी पियाए, कपड़ा धोए, दोनों बहिन तो कुल काम करत है। हैं? अब जाई खेतवा में हमरे सभे चुराए। तोहरे दुइ ठो पतोह हइन, खाली कराही चढ़ाए लिहिन है, का जनी कहाँ से खोआ पाए रहिन है, का जनी खरीद उरीद के लाए रहिन, गोझिया बनाए बनाए दोनों जनी लइके खात रहिन है अकेले। तो चढ़ाए काहे न लइहें? गैस धरिन बाटे छोटकी वाली भराए भराए, आपन वही कमरा में अपने लै लै बनाए बनाए खाए लागत जाथिन दोनों जनी। हाँ, चंपुआ सही कहत बाटे, वही कमरा में दोनों जनी बनाए बनाए लइके खाए जुटी रहिन, जब हमरे सबका देखिन तो धई दिहीं। अरे चंपा, बढ़िया आग लाग बा, बढ़िया। अब्बे देखू कैसे सुलगे। उहे तो चाहत हई दीदी, तू तो हंसे लागत हो। अरे तोहने दोनों खनवा बनावत रहा और गोबरो पनिया करे है, तो का उनके दोनों जनी करत हैं? सुबेरे से नाई पता चलत बाटे कहाँ हैं। जा तू ना बलाए के देखा का दोनों जनी करत हैं। अक्को ताई पूछा थे दोनों जनी का करत हो का ना। का करे देखबू, दो ठो बिटिया देखे हऊ, बिटियन के एक्को दाईं बैठा देख नाई सकतू। तू का तो पतोहिन से प्यार बा, पतोहिन से, बिटियन से नाई, बिटियन का तो देखे सुलगात हो। हाँ, मैं तो आज अब्बे दोनों जनी के बताइत है, का करत ही इन दोनों जनी जब तोहरन सबे कुल करत हो तो। महीने तनी टाइम होइ के खाना तक नाई मिला बा। मोटका के बुलावा, जाए पानी लइके। अब मजा आए मोटका, अबहिन ना, अबहिन तू चंपा बसंती के फेर में नाई परी हऊ। अब जानबू चंपा बसंती कैसे हैं। चंपा बसंती अच्छे अच्छे पढ़ाई देथिन। ए मोटकी, मोटकी। अब चंपा आपन भलाई के हाथ खसक लिया, दूरे से चला सुना। का है सासू अम्मा? कहो का सुबेरे से होत बाटे, चार चार जनी यही घरे में हऊ और काम नाई देखात बा। का होत बाटे अम्मा? छोटका खाना बनवती हैं, हम गए है के सरिया उरिया साफ करेन है, पानी देखाएन गोरू का, आएन हुए छोटका से कहेन, हम कहेन बहिनी खानवा होई गया, होई गया होत जाई, दई दे अम्मा भुखान हैं। तो छोटका कहेन कहाँ जिज्जी कुल तो होई गया बाटे, अइहे बहिन दलिया चावलवा होत बाय, 10 मिनट रुक जा। तो वही दोनों जनी बैठ गएन है सासू अम्मा। कहो, सनिया पनिया कुल हमार बिटिवे दोनों करत हैं, खानवा ओहनेन बनाइन, आ तोहरे दोनों जनी बहिन कहत हो खाना बनावत है। लागत बाय दोनों पहुँच गईन आग लगावे। इन्हें दोनों, हमरे दोनों जनी सुख से नाई रहब देख सकती। अरे सासू अम्मा, नाई विश्वास बाटे त ललका के बलाए के पूछ लिया, हमरे दोनों जनी करत है। ए कहिया करवार बहिनी है न दोनों जनी की अब्बे कह देइहें, तू खुद ही सोचा। कहिन ना कि चली जा तू खेतवा में पानी लइके दे आऊ तू। मने मन बेचारन पियासा भाइन, बहुत जोर से घाम होत बा। अ ओहने दोनों कहे त कहत हैं कि हमरे सब सुबेरे से कुल काम करत हई। ठीक बाटे बाबूजी, जात हई। कहाँ गइन जुल्फाहा? तनी बलावा तो। का है सासू अम्मा? कहो तोहरे दोनों जनी काव करत हो सुबेरे से? इतनी जून होई गे, दिन कहाँ से कहाँ पहुँच गए, अबहिन तक का खाना नाई मिला। और खाना हमार बिटिये बनावत हईन, तबो दोनों जनी नाई सोचत हो कि बना चोना बतलावा बुढ़िया बुढ़वा के दई दी खाई लें। का कहती हो सासू अम्मा? चंपा बसंती बनाइन है? अरे उनके सबे बनइहें घरे, पता ही न बस सुबेरे से कहाँ दोनों जनी हईन, उनके सबे कब खनवा बनाइन है? हे भौजी, इतना झूठ ना बोलो, हम ही तो दोनों बहिन खनवा बनाए है। अब हम ना चाल खेले यही बात पे इनके सबके साथ है ना, हमरो नाम ललका ना। हाँ बहिनी, ई तो बतिया सही कहत हो, बनाऊ है तोहरन दोनों जनी। कहाँ हमरे सब कुछ के है, आज हम सोई गए रहे, अबहिन के उठे है, आ जिज्जू सोई गए रही ना, हुकनाए आँख खुली है। काम त केहू है बहिनी दोनों जनी, सानी पानी कई देहु, हरियर काट लाऊ है, खाना बनाई देहु। तो को दोनों जनी कहत हो तहार बिटिवे काव किहिन है, हमरे सबके है, महीने तक सोए सोए उठत हो। हे दुलहिन, हे जा तू पनिया दई के आवा तो ओन्नेन का। जात है ससुर जी। चला बहिनी ललका, आओ चली पानी दे आई खेते में। अरे जिज्जी, अब्बे चलत हई, चल पहले इनके सबका राहे लगाई देई। जात हई ससुर जी, तनी 5 मिनट रुकते आना। अच्छा, हम जात हई तनी बजारे और लइया दे आया पानी। हमरे दो ठो बिटिये हैं, जब आई जात ही त नौकरानी बनाई देत जात हो। का करी सासू अम्मा, सोचित है कि आए हैं बहिनी वहिनी 4 दिन अच्छा अच्छा बनाए बनाए खियाई दे, लेकिन कहाँ बहिनी वहिनी अच्छा अच्छा बनाए बनाए खियावे वाली हैं। ए भला दाल भात खियाई देतिन, ए अपना दोनों जनी का जनी काव काव बनाए बनाए खाती रहथिन। कहा सासू अम्मा, कल्हियाँ आए रहिन है के फोकई के माई, आ दई के ग रहिन है के 1 किलो बर्फी उनके कहूँ से आए रहा है, आ चार पाँच लड्डू रहा, पेड़ा रहा, पाए रहू खाए का? ए, हम कहाँ से पाउब दलिद्दरहा के बिटिया? खाए के तोहरे सबके पेट नाय भरत बा, हम पाइब? अरे, हम्मे नाय देहे रहिन है सासू अम्मा, दलिद्दरहा के बिटिया बनवती हऊ। अरे, वही चंपा बसंती के देहे रहिन है के लइके आइन है। हम तो वहीं रहे अपने कमरवा में, इन्हीं सब तो भीतर में रही हैं। आ दोनों जनी के देहे रही, पूछा दोनों बहिन से का किहिन, हमहू तो नाय पाए खाए क्या। अब आज सुबेरे से देखत रहे है, गोझिया बनाए रही हैं, समोसा बनाए रही, अब का जनी केकरे किहाँ दूध मांग के लाए रही, दोनों बहिन खीर पिए बैठी रही। हम उठेन है जब जिज्जी के बलायन है तो दोनों जनी गिलास में ले ले बैठी रही। इतना इतना चीज बनावत जाथिन सासू अम्मा, तोहूँ क नाई देथिन खाए क्या? काव कह देथिन दोनों जनी? हाँ सासू अम्मा, तबे हमरे सब खनवा नाय बनाइत। कल्हियाँ जात रहे बनावत, कहीं रहे द भौजी, हमरे सब बनाइब। अब बनावत जात हिन, घरे में जितना सामान रहा, सूजी रहा, पाँचो मेवा रहा, उतना ले काव कहत हिन बूदी रहा, कुल बनाए बनाए का जनी कब खाए के खतम कइ देत ही। एन्ने दोनों इहे करे आए हैं, बनाए बनाए कल्ले कल्ले लील लेइहैं। एक ठो बूढ़ महतारी बाई, ओहू के नाय पूछती। हम कहाँ बनाए रहे अम्मा, हम कहाँ? ए, हमहू और चंपो त गए रहे है के दखिनहा चाची खिया। जा रे चंपवा, दखिनहा चाची के बुलाए के लेके आओ। अरे बहिनी, तब के बनाए रहा है कि हमरे सब तो न भीतर हलात है न कुछ करत है। दोनों बहिन बनवत हो तो का हमरे सब जानब के बनाए बनाए खात बा? काव है बहिनी, बनवारी के माई, केस बुलाऊ है? अरे चाची, तनी बताए द हमरे माई से कि सुबेरवा से हमहू दोनों बहिन कहाँ रहे है। ए बनवारी के माई, यही पे गुस्सानी है वो। आ सुबेरवा से दोनों बिटिवे हमरे लगत बैठी रही बहिनी, वहीं बैठी रही है, चाय वाय बनाए वहीं पी हैं नेन, घुघरी तले रहे खाइन है, वहीं बैठे बैठे खीसा कहानी होत रहा है। अबहिन ते आई है कि अपने घर आई है, 10-15 मिनट भय आए। त का बिटिवन के ऊपरा गुस्सानी है वो बहिनी, कहूँ नजायज नाय घूमत रही, हमरे लगा रही हैं। करे जब दोनों मिला सुबेरवा से इनके लगा बैठा रहा है, तो तोहन कौन काम ठेल दिया? आई के कहत है, "माई, हरियर पानी हमरे सब काटे, और गोरू के कोयर पानी देखावत है, चारा बालत है, गोबर काढ़त है, कपड़ा धोवत है, खाना बनवत है, सुबेरवा से हमरे सब कुल उल्ट डारत है।" अरे, अरे बसंती दीदी, ई तो उल्टा होई गए। ए बहिनी, मोरे दिमगवा में नहीं आए हो कि अब्बे हमरे सब फंसब। तोहको बाप कहिस खेते में पानी लेके जाए का, कहत है कुल हमरे सबे करात है, पतोहियन से कहि दे, पतोहिए कहूँ न जइहें। अब रही बात तोहरे सबके, तोहरे सबके हमरे घरे में रहू के नाय बा। जब से आए हो तब से झगड़ा लड़ाई लगाए हो घरे में। कहूँ आए के कहबू मोटकी भौजी यस किही, कहूँ ललका भौजी यस किही, अपन सहूरे न देखत जाबू हो। सुबेरे सुबेरे जाके दूसरे के घर रखावत हो। जाए द बनवारी के माई, बिटिया हईन, चार दिन का आए हईन, घूम टहर लेथिन। अरे बहनी, बहनी, तू ना जनबू इनके सबके हालत। चला घूमत टहरत हो, भौजइये त नाय कुछ कहत ही, लेकिन दिन भर इन्ने आए के हमार कान भरत रही हैं कि वो तो हे ही बनाई के खाई, वो हो घूमत ही, वहाँ बतियात ही, ये करत ही। यहाँ तक कि अब उन्हें नैहरे घरे फोन बतियाए लगी, उहो आए के दोनों हमार कान भरी हैं। ए, आज तो कहत ही इनकी हमरे सब कुल सुबेरे से करत है, दोनों जनी सोई बैठी हैं। अब बसंती ऐसा नाय कहे के चाही बहिनी, भौजाई हैं न तहार। ए बड़की दुलहिन, जाओ इन्हन के बैग लेके आओ, बैग लाओ ही लागे, हम निकारी त घरे में से, हमरे घरे में रहे के ना बा। जाए, जवन ससुरे में नाय टिकत जाती दोनों जनी न, जाए वहीं। अरे माई, अरे माई, अब कुछ ना कहा, अब कुछ ना, बिहान से दोनों भौजी के साथे कुल काम करवाइब। हमहू करवाइब माई, लेकिन हम ससुरे ना जाब। जा दुलहिन, बैग लेके आवा, अब इन्हन के हम रहे न देब 1 मिनट। ठीक बा सासू अम्मा, जात है लेके आइत है। का दिमाग लगाऊ है छोटका, अगर ये ऐसा दिमाग न लगाए होतू न सासू अम्मा की आँख न खुलत। ए, का करे जिज्जी, इनके सबका देखत देखत हम एकदम जरि जात रहे जानू, जब देखा तब आवे कान भरे, दिमाग तो लगवइन के परे कुछ। चला बहनी, अब खड़ी न रहा जा, चला बैग देई और चलत जा। अरे भौजी, अरे भौजी, तोहरे गोड़े गिरत है, लेकिन हमरे सबका अपने ससुरे न पठवा, अपने ससुरे न पठवा, एक रोटी कमाई देहु खाई के। जाए दा सासू अम्मा, अब उनके सबका अपने गलती के एहसास होई गया बाटे, रहाई दा। ठीक बाय तो, लेकिन आज के बाद अगर ये सब एक शब्द बोली कहूँ तो देखा इनके सबके कवन हाल करीत है, हम निकार देब घरा में से।